अखिलेश बाबू, का तैयारी चल रही है चुनाव के? और बताओ, तैयारी कैसी चल रही है चुनाव के? 2024 के चुनाव तो तुम एकदम गर्दा के साथ लड़बे, और लेकिन छटपटाओ चाहे जितना, तुमका हम बता दी, तुम जीत नहीं सकत हो अखिलेश बाबू। तो हम बता दी कि तुम्हें तीन चार दान से लगातार से हम हराइत है, जीत नहीं सकता हो, जब वादा हम कहित है। मोदी जी, ज्यादा वादा के चक्कर में ना रहो, आप परेशान ना हो मोदी काका, आपका हम हरा न दीना 24 में, बतायो, आपके टट्टी ढील होइ जाए, आपके बता देता है। आपके चुनाव प्रचार करे में अगर पतलून गीली ना होगे तो हमारा नाम अखिलेश यादव नहीं ना। तुमका हम बता दी, हम अपने पापा का पूरा ज्ञान पायन, तुम हमका ज्ञान बतावे चक्कर में ना रहो। चक्कर में रहियो, तुम खुदे पीछे चल जाओ, तुमका हम बता दी मोदी काका, पतलून गीली होइ जाए बाबू, तुहार। पतलून ना गीली हुए, पतलून गीली हुए दिक्कत नहीं ना, हम पैम्पर्स पहिन लेब अखिलेश बाबू, लेकिन हम तुमका बता दी कि पतलून हमार गीली ना हुए। चुनाव प्रचार तो हम ऐसे करबे ना कि तुम कबो करे न होइयो। 24 में हमार सरकार बनब पूरा तय है। अबे तक बन के आई है, 22 में बनी और पीछे बनत आई है। योगी हमरे छोटके भाई, वो सरकार बनावत है। और तुमका हम बता दी अखिलेश बाबू, सरकार बनब हमार पूरा तय है, क्योंकि हम पैम्पर्स पहन के चली थे, तुम पैम्पर्स पहनतू नहीं ना, जींस के चक्कर में रहियो, वही तो आ गीली होइ जाए, तुमका हम बताई देत है। और ज्यादा चक्कर में रहो हमरे, तुम अब पीछे घूमो बंद कर दियो, पार्टी वार्टी खत्म करो, फर्जी जो हम अकेले निर्विरोध जीता करी यार अखिलेश बाबू, फर्जी तुम बेकार में हमरे पीछे पड़े हो यार। हम सब रड़ुआ मनई, हम कौनो दिक्कत नहीं ना, हम परिवार से मतलब नहीं ना। और 2024 में सरकार बनब हमार तय है। जय भाजपा, तय भाजपा।